भाई, कपड़वा ना सुखान बाटे, जौन है, आज जना कैसे कैसे घाम होई है। सरवा सड़ियो आज जना ना। चली देखी, मेरे लड़कन बच्चन के कपड़ा कुछ सुखान बा कि नाय। आज ये देखत रहे, पता न का ओकरे ये कुछ बनत रहा का, बहुत महकत रहा। हम कुल चीज ले जाई, देई तो ठूस लेके, अब हमका देखा लेके आवत ही नहीं। देखा, हम यही सोची थे, जवन हम बनाई थे, तो उनका हम पहुँचाई दे। आपकी अगर हमने नैहरे से खिचड़िया अगर जौन बना बा, इन्ना लेके आइन हमका देवे दो। देखा, गजब अपने हियाँ खात होइहीं, सूंघत होइहीं। आपकी अगर हमने नैहरे से खिचड़ी है, तो अगर आज कुछ न लेके आइन, तो हम देब ना। रच के सोचत है घमौनी। दीदी बेवकूफ बना दे, बात से देबै, खाई। का हो, कहाँ तू डोलत हो? आए तो हुक्का बुद्धू लिया रहेला, खाई लिया। अरे बहिनी, हम जूठ मीठ हमरे बस के ना खाब। जूठ ना, यहला साफ वाला तो लई लिए। ए दीदी, लई लिए। बैठे, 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 तू खियावा जिन। हम जानत है खिचड़ी, जानत है हमरे नैहरे से खिचड़ी 10 बोरी आवत है। वही चक्कर में पड़ी यही है। मैं बेवकूफ बना के लेब ना, अगर ले ले तो खिचड़ी सामान देख कर जाए। का हो? आज तोहरे ये का बनत? इहे तो बना बाटे, सेमाई और पराठा। ला खाई लिया। सेमाई पराठा हमार फेवरेट है, लेकिन करी क्या, पता ही नहीं खाब। अच्छा, सेमाई पराठा बनाए रहू आज? खा ना, हम तू खाई लिया। तू हमें इतना मानत हू। हाँ, चलो, लेकिन ठीक है, तो जौन पोए के रखे बाटू, हम सात 10 पूरी दे दू। पहले खा लिया। हमहू के हमरे लड़कियों बच्चा के दे देबू कि नहीं? तोहका देब। अच्छा, हे हो, जौन सुंघनी पड़ोसी के बाटे, वो आए त ना आइबे? अरे दीदी, बनाए रहे, रही ना आइए, तब आई बता, अही तो हर खिचड़िया है। हाँ, तो ये से कहा ना, तो खिचड़ी के चक्कर में लेके चली आई हुए का? नहीं। खिचड़िया आपकी हम कह रहे कि नहीं आए दे रहे, खिचड़ी नहीं आए हमरे हियाँ से। आपकी नहीं बताओ, नहीं पिछवारे से गलियारा में उतरवा ले खिचड़ी, ताकि इनका देखने पे सुंघनी, एक तो सुंघनी पड़ोसी बाटे, का दुल्हन? तब हमरे ही सबकी जाए जवन है कि हमरे बगलिए 100 साल के, 120 साल के बुढ़ापा रहे टपक गई। वही खिचड़ी अब ना जाए ही साल। अच्छा? तब अच्छा। टपक गई ना, उनसे पहले ही लपेट आई रहीन। अच्छा, ओको कुल छोड़ा। कहा रही है, तब पुड़िये और जौन है सेवइये पहुँचवाई देबू हमरे ही? हाँ? हाँ, पहले खाई ले, फिर पहुँचा। ये बहिनी, अब की जाए हम बनाए रहे आज रतिया में पनीर और खस्ता बनाए रहे। तब जौन हो सुंघना आहिन है। जवन चीज करा, जवन चीज बनवा, अपने ही ना कुछ खाना वाना बनौती। एक टाइम तोहरे ही मांगे पहुँचे रहे, एक टाइम हमरे ही, तोहरे ही आए रे जरूर हुई। आइन कि ना? हाँ। आइन कि ना भाई? सुबेरे आए रहे। आए रहे? कहीं खे रहनी, हमरे ही रोटी बनाई ले, कहीं हमरे ही तोड़न ना आइबे, हमरे ही बोरन ना आइबे। पूछे, तोड़न बोरन ना आइबे, तो जा बोरा खरीद ले, तोड़ा खरीद ले, भर के सी ले। तोहरे ही पहुँची रहन कि नहीं? पहुँची गई। हमरे ही तो बिना आए पहुँची ही। अब जा तो सुन लिहन कि अरे हो, वो पहुँचा यही। जब से सुन लिहन कि इनके नैहरे से खिचड़ी आवे वाली बा, तब से सबेरे साँझ, "हे दुल्हन, हे दुल्हन, हे दुल्हन।" अब तक दुल्हन के दुखे सुखे ना के वो याद आवत। अब तो हमार गोड़ा दबावे लागत ही। तोहरे से करत होई ना? तहार सेवा करत ही कि ना बे? हाँ। जब खिचड़ी आए थे, फिर जब उनके नैहरे खिचड़ी आए, तब तोहका तकबो न करिन, बोला के उधर, बोला वो इधर, लखिन उधर। और का? मन बहुत कहत है, मन कहत खा, ले ले, लेकिन लेब ना, ले ले तो आय? देख पर जाए। खिचड़ी मत दिहू, लेकिन खाई ले। नाही, तोहका भला खिचड़ी न देबै, अगर आए तोहका जरूर देब। देखी जवन चीज बनावत हूँ, लेके दौड़ी आवत हूँ। तोहरे में चीज खासियत बा। खाई ले ना, लेब ना कची। हमें जहाँ सुंघनी आवत है। वो। ये आ गई हो दुल्हन। बहुत अच्छी नहीं है। ए, चुपे से खा ले, बताओ जो, चल आओ चीख ले तेरे से। हाँ, चीख। का करे, जेबी पाने। अगर आए हमरे ई खिचड़ी, तो हम जरूर एक आध मिले देते। ठीक है, बाय। मजा आ गया। इनका आउट हो से इनके वीडियो चढ़ाई दे, मजा आई, घपा घप, घपा घप खा भाई। खा चुकू। हाँ। पहुँचाई दहू बे। ठीक बा। हमार बाबू और भैया यहीं पठार लात लेके। अब तक ना बताऊ, ये बता देते, लेकिन सुंघनी के बताऊ जिन। ठीक बा ना? आई देखा, सुंघनी आवत है क्या? वो पहुँची बा। ए बहनी, हम जाते कपड़ा उतारब अपन, अबे हम कुछ बनाए वाला नाही, हमका मना कर दू। जा, जौन है, सुंघना फुंघना होंगे आवत हो ना मेरे बस। वो पहुँच गई सुंघना। जा। हे। ए बहनी, हम चलते, हमरे बहुत जड़ात बा, हमारे के छोट लड़के घरे छोड़ के कपड़ा लत्ता सुखवा के चक्कर में बैठी रहे। आ सुंघना आवत है, तू ही निपटा, हमरे बस को निपटे वाला। ए, कहाँ जाता हूँ? ए, तू निपटा। है, तू ही बैठ जा ही, हमरे कुछ बा वो ना है। अरे, हमका का गिरा देता हम चलत है, मार लड़किया रोवत हो, ठीक है, नहीं? हला, अपन कपड़ा लेते जा। हम कपड़ा अपन लेहे जाता ही है। सुंघना सब तू ही निपटू। हमरे ए, सुंघना वहाँ आ गई। हमरे खिचड़ी के बारे में बताऊ जिन जाते हैं। ए दुल्हन, दुल्हन। का हो? अरे का तोहरे बना बाटे, हमरे कुछ दे दे तू, इतनी जून हो ये मोइसे परी है। अरे हमार पतोह ते आज हमको कुछ देबन के सबेरे सोचे परी है, टुकुर टुकुर ताकत आई। गए रसोई में देखत आई तो सोखे भात चुरे के धई दिए यही। अरे कुछ बोन्ना दे दे तू। आय? बोन्ना हमरे कुछ बना नाई बाटे। हम यहाँ रच के बासी से वासी बा। नाही, बासी से वासी नहीं, महकत रहा, हउए पछुआ चला है ना, उहाँ तक सुंघान अच्छा, का महकत रहा? महकत रहा, जैसे कुछ बनमत रहू निक नेऊ। ओए बदे हम चले है, सेवई की नहीं, हमका कुछ कुछ महका है, भूजत रहू घीये में। आय? उहई हमका महका है। अच्छा? दुइ ठो परेठा है, तनी सेवई दे दे तू तो खाई ले। जानू? हमरे हियाँ तो बना नाई बाटे। सोखा ही भात नुनो का जानी के चोराई दे दे, नुनो नाई खाई तब नाई नटाई अटक गया है। आई ले ताव देते। हाला ले ले बहिनी, बर्तन जा अपने घरे रख। बर्तन न लेबै, हमका ले याद आ दुइ चार खाई, हमरे भूख लाग गया, भूख मारी छल हमरे हियाँ नाई बना बाटे कुछ, रोज चली आ तू मांगा तू। अरे समय है। बुढ़िया लूटे बहुत सही कहत रहीन दीदी। आज देखो हम इतना बताओ ना, हाँ, कब हुआ है ना माँ। अच्छा। अरे ढेकरा ताऊ अपने खाए के हो मनई के रच दे दिए, लेके जाई खाई पी। भूख है ढेकर, पानी है, पानी खात ही। अरे कहा बाटे, बूढ़ बुढ़ापा के सेवा करबू तोहका मेवा मिले जानू। आई दे, उठा, बाहर आवत है कि नहीं आए? अब उनका, यार, वहाँ तो तोहरा सब आई जाई के सब आई थी, यही अब ऐसे है, ये आपको मेहरारू करा थी। हाँ, खिचड़ी उचड़ी आवत है। कौन खिचड़ी? अरे का खिचड़ी के कुछ हो पारी या हुलल चाहियो? तोहार मम्मी का दीदी बतावत रही तब बहुत ललचही तू, अहू हट जा। अरे ललचही अहू तब हमका पागल समझत हूँ, पागल ना ये हटा। अरे तू पागल नहीं ये, तू बनी पागल ये हूँ जानू। अच्छा। अरे भागा इधर। मार खोरियो खाई दी, ये तनिक सेवई दो पूरी ना दे तो खा ले वो इतने। पकड़ा, रखा है का? तोहार जूठ हमारी यही आना। जा। हाँ, ना। आई यही न हमका खिचड़ी। अच्छा, मजा चखा दे भले दीदी कहत रही। सही बतात रहन दीदी, खाई दे यही। चला जाए देखी कहाँ गइन दीदी। टाइम होइ गया बाटे। सब खा लिए, बहुत भूख लाग बा। चला देखी के। और ई ललचहिया त हियाँ आई खड़ी बाटे। हे दीदी, हाँ। ये ललचहिया है खड़ी बा। अरे बहनी, तू नजर लगाई दे। अरे का बेटा तोहरे। अरे हाँ, बैठ जा, बैठ जा, रश्मि, तू गोड़ो हमार सड़ गया। बैठ। कहा तही तोहरो हियाँ गई रहिन क्या? अबहीं कहे तो सही कहत रहू। तोहार गोड़ धइ लेते तू सही कहत हऊ। भवानी माता हू तू, भवानी माता, हाथ जोड़ आज इहे 10-15 साल से हमरे साथे गुजरत बा। एक टाइम खाना तो हम उनके खियौते यही समझ ला। कि तो बोरन दा, कि तो तोड़न दा, पहुँची रहा तीन डकोला ले। एके डकोला देवी, उनका नाम ही हम रख दे बाटे। डकोला देवी, हे डकोला देवी, आ गया। खाना खाई ले। जा, जाए दे, बूढ़ बुढ़ापन हम सोची थे, जैसे कि कुकुरे कौरा दो, वैसे फेंक दो ना हो के। ए डगोला देवी, कहाँ जाता हूँ? अब खाना खाई लिए। अबहीं बोलावत हूँ। और तू ना, कहाँ चली जाता हूँ अब? जाए दे, जीव बचा लाखों पाए, समझू? अब हम का करी, हम तो बहिनी 9-9 साल, 10-10 साल से झेलत है। आवत ही नी, एक टाइम अपने हिये खाई, नी एक टाइम तोहरे हिये खाई, नी एक टाइम अपने हिये खाई, नी एक टाइम तोहरे हिये खाई। ए बेटा, इधर दो। जानता हूँ। ए डकोला देवी, जल्दी आवा। आवत है, आवा हो। बोलाए बोलाए, कुछ न दे के न ले के। अरे, आउ तू ना आवा से नहीं खियाई। अरे देहु हमार खोरी छोड़ के फेंक देहु, सेवई हमका दिहु। हाँ, रुको, देत ही सेवई के। अरे, तू का देबू? इनका जहाँ देवे, जहाँ से। अरे, हट तू बहिनी, तू पता न कौने केकरे घरे कहू जहर माहुर देतो बूढ़ बुढ़ापा के। यार, देखू, हम तो कबो तोका खदेरित ना, ये ऐसी बैठबई की ही। अरे, कुल तोहरे कारदानी या सीखे होबू कि हम भले देत रहे हैं, तैयार खेदा के ही। इहे तोका हम इतना 10 साल से, तो यही ऊपर तू हमन के बोला ही आए हुए मारा। आजकल नेकी जैसे कौनो जमाना ही ना जाते। अरे, जब वो सीखे गए, हम ना लेबै, जा, तू ही संभाल रहा है अपन। गइये कसइये सही रहा। और रच के सेवई हमका लेके आई। पी ले। हमहिन कहे तबे देहेस ना देत ना, पी ले घटक ला। ये किन्नो पीबू? मैया ले आओ, पी ले और घटक ला। जा ले आवा, बूढ़ बुढ़ापा हिन दे दे, पुण्य कमाए ले। देखू, अरे। आई ने समझाए है 1 घंटा, तब तोहका मिले त है। कही त का आवा करा, हमरे ही गोबर दुआर कइ देवा करा, हम पेट भर खाना दे देवा करब। अरे, अरे, तो होई गी, तो हम चली, इनकर गोबर दुआर का समय खाना दे। जौन पेंशनिये पावा तू, अरे भाई, उ हमई दे देवा करा। गर्ज बहुत हो कर हईन के। पेंशन हमई दे, हम तोहर कपड़ा लत्ता, साबुन सोडा कुल करी। तोहर सास, तोहर पतोह नात नहीं तोरी तोहका पूछत हैं जब तक तो, हैं? चाहे पानी के दूसरे रेरकत रहा, कुछ पौबू नो। हमार, अगर हमरे ओरी रहा गोबर दुआर करा, तो पेंशन हमई दे जा, हम तोहर कपड़ा लत्ता, साबुन तेल खाए के तोहका दुनू टाइम आजाद रहे। चला ठीक, बहू भाई के जैसे मनई एक कुकुर पालत, वैसे तोहका हम पालत। अरे कुकुर पाली ही ये, हमका कुकुर बनाई दे जाए और पेंशन ही ले और कुकुर बनाई दी है। आज तो हमार लड़के रख, लड़के के मेरे टट्टी पेशाब कइ दू और का। अरे बपाई रे, ई कुल तो भाई। अरे जैसे तोहार नात न तेरे वैसे हमार, ऐसे कइ दू। अरे राम रे राम, चला वो पर। हम इतना कुल कहत, हम तोहका खाना दे, साबुन तेल देबै, ऊपर से मारू लतिया न जाबू। उहा तो वनहू के अगवा ऊपरे। चला, अब तोहरे निहे रहबै आजू से। चला ठीक बा, हमरे हियाँ रहू। और जोन हू आवत है सकुनिया, यही पार वही पार कर, ओकरे हियाँ जाऊ जिन। ठीक बाटे। अरे, उ तो हमार छोरियो छोर खाई। हाँ, वैसे ही करत ही। उ तो हमरे खिचड़ी आवे वाली का कहत हऊ? ला सेमई, जेका पिए को पी ले। भरे केतना बाटे, आहिन दुनिया के नौटंकी देखावे। इहे बहाना कइसे या देखा, सेमई देखा, इतना निक बनाए अही। ई जोन रहा, इहे अब तोहका हम खिचड़ी तोहरी कैंसिल बा। हमरे ई जोन खिचड़ी आ, जोन बचे कुचे हम इनका देबै। तू देखत ही तमाशा करत हो, हमरे बेटा के जहर मार दे। करता ही, झूठ मत बोला करा। चला ठीक बाटे, अब जा। ए बुढ़ऊ, इधर होता एक बात। तो कई चढ़ावत बा बुढ़िया बा। ई बहुत बुढ़िया बा, चढ़ावत बा तोका। तू ही नहीं पार, तू ही पार करत हो, जाता। चढ़ावत बा तोका सही में, जहर नियर एक दे दे दे। अरे, वो हमार सारा काम करी। ना करी, कहीं झूठ बोली, जैक लेके खा के फिर भाग जाए। हाँ, ऐसे हमरा हम अब तोहरे चक्कर में नहीं आओ। हम तोहरे चक्कर में अब ना आउब। सही में? जा, देखत है, घूम फिर खाते हो, जा, तोहर पेट है, का है, जा। अजगर एक न्याय खड़ी है मूड़े पे। का बेटा? अबे नहीं लगे रहा तू। ए नहीं तो हाथ कुल काम करिन, दाई के न्याय करिन कुल काम। सरवा इधर से उधर करे, हमारे खिचड़ी कैंसिल। एकर लेकिन ना, एकर लेके रहब हम। का हमार अपन हीरे टोपी। टोपी उचारत अही। चल अब जा भैया, अब जा, हम एक ही, तू अलगे हो, जा ता। जीव मार जिन खा। जेतना खियावा ओतना नुकसान होई। ये तोरा संग है बाबा, जा हटे। हट। ना तू एक सारे कुछ होत रहबू कहा। हाँ। नहीं तो हमेशा ना अजगर एक न्याय न्याय के लेके सोच सोच कर जा, जौन हो तोहरे आगे हाथ फैलाए ना, जा। हाँ, जा।